मोटका पतोहियऊ, ए मोटका पतोहियऊ। हाँ? अरे मैया रे मैया, अरे मोरी मैया रे मैया, सासू अम्मा धाने बैठावे खातिर बोलावत ही बाटे। आ इतना महंगा हम फेशियल कराए बाटे, आ हमार तो मुँह ना एकदम करिया हो जाए घमवा मा। हम जाब ना, चलते बहाना करके पहुड़ जाए जल्दी। मोटका पतोहियऊ, ए मोटका पतोहियऊ, चल तू धनवा बैठवाई ले तू सब जनी। अरे सासू अम्मा, का बताई, बहुत जोर हमार पेट झरत बाटे, आ मुड़वा बहुत जोर पिरात बाटे। हमार हिम्मत नाहीं पड़ती है उठा उठा, एक गिलास पानी पिए तो धनवा कैसे चली बैठावे? अरे मोटका पतोहियऊ, अबे तो हम सुबेरवा देखे है, टहरत घूमत रहू, खात पियत रहू, भले रहू, अच्छी नुमान में तोहार कैसे पेट झरे लाग, मूड़ पिराई लाग। अरे माई हो, अरे मोरी मैया हो, अरे मोरी दैया हो, बहुत जोर मुड़वा फाटत बाटे, पेटवा बहुत मार मार पिरात बाटे सासू अम्मा। हम धान बैठावे ना जाए पावे सासू अम्मा, हमार सुबेरवा से बहुत पेट झरत बाटे, आ मुड़वा बहुत पिरात बाटे, जैसे लागत बा धरतिया घूमत ही बाटे। अरे मोटका पतोहियऊ, भैया गरम खेते में खाद डाले खातिर ले आवे, तो ऐसे पेट झरत रहा तो दवाइयो मंगा दियो तू, मूड़े उड़े का जौन पिरात बाटे। अरे मोरी माई हो, जैसे लागत बा हमार जियरा निकरा जात बाटे। अब लागत है ना बचबै सासू अम्मा, बहुत जोर मार मुड़वा पिरात बाटे, पेटवा पिरात बाटे सासू अम्मा, लागत है हम बचब ना। अरे सासू अम्मा, हम सोचे पता नहीं कितना पैसा ले यहाँ, कितना नहीं ले बाटे। यही खातिर झिनकू के पापा से हम नहीं कहे कि हमार तबीयत खराब है, दवाई लेत आया। अम्मा, ए अम्मा, खाद लाई बाटे, अब खेतन छिटवाई दीन बाटे। अब चला सब केहू जल्दी से बैठाई लीन जाए धान। अरे बेटवा, अब मोटकी पतोहिया के बहुत पेट पिरात झरत है, मूड़ पिरात बाटे, कहत यह चक्कर आवत बाटे, हमारे उठे के हिम्मत ही नाहीं परत है, कहत यह जैसे लागत बा हम मर जाबे। हाँ, अरे भाई हो, बहुत जोर हमारे पेटवा पिरात बाटे, जैसे लागत बा हम बचबे न करबे झिनकू के पप्पा, बहुत जोर ऐंठत बा पेटवा हमार, धरतिया नाचत बाटे ऐसे गोल गोल। अरे अम्मा, जब मलकिन का पेटे झरत है, पिरात है, मूड़े पिरात है, चक्कर आवत बाटे, तो धनवा कैसे बैठावा जाए फिर? दुइये तीन मनई कैसे बैठइहैं धान 5-5 बीघा का? अरे बेटवा, धान तो बादो में बैठाए उठे, लेकिन मोटका पतोहिया के बहुत तबीयत खराब ही है। जा इनके खातिर दवाई लेत आवा, उसे सेब, संतरा, केला और काजू, बादाम सब लेत आवा। और ले आए के धई दिया, मोटका पतोहिया अपन तनी तनी रोज खाए खाए पानी पिया कराए, जना जो चक्कर उक्कर आवत, चक्कर उक्कर ना आवे। ठीक है अम्मा, तो जौन कहबे उहे हम करबै। सेब, संतरा, केला सब लाइ देत बाटे, आ काजू, बादाम सब लाइ देत बाटे। लाइ के रख देत ही, मलकिन अपन खाए खाए पानी पी लेवा करिहैं। हाँ, हाय, हाय, मोरी माई हो, हाँ। मोटका पतोहियो, ए मोटका पतोहियो, भैया जाता है दवाई लावे, और वैसे लेते हैं सेब, संतरा, केला ओला, और वैसे काजू, बादाम वादाम लेते हैं। अपन धई लियो, अपन मजे मजे खाए के पानी वानी पियो। ठीक है सासू अम्मा। चलो बेटवा, देखी वो दुजनी का करती हैं, और नहीं दुजनी के लेके जाई, धनवा बैठवाई ले। मोटका पतोहिया तो पेटे झरत बा, मूड़े पिरात, चक्कर ही आवत बाटे। देखी दखिनहवा का करती बाटे। दखिनही, ए दखिनही, चल तू धनवा बैठवाई ले तू। इतना तेज तेज गोहरावत बाटे, इनका सुनात ना बा गुट्टहरौ का, भतार काटौ का। बतावा, खाए पी के खर्राटा मारत ही बाटी। अब बतावा, सबके धान बैठाए उठा, हमारे पिछड़ा ज्यादा बाटे। आ केहू के पेट पिरात है, केहू खर्राटा मारत ही बाटी, केहू कुछ चिंता नाहीं बाटे, केहू चिंता होए। दखिनहवा, ए दखिनहवा, उठबे रे, उठबे कि नहीं? हाँ? अरे सासू माँ, का भवा? आ का भा का गुट्टहरौ? कब से गोहरावत बाटे कि उठ रे दखिनहवा, उठ रे, चल धान बैठवा ले। तो सुनात ना बाटे, खर्राटा मारत ही बाटू खाए पी के। अरे बतावा बहिनी रे, अबे काम करके पहुड़ती नहीं ही, आ इतने में आई गई बूढ़ा जगावे हमका कि चला धान बैठावे। अब बतावा का हम अकेले इतने में ज्यादा खाई थे, धान नहीं सान जावे बैठावे। लगत बाटे हमका कौनो बहाना कराई का पड़े, आ धान सान बैठावे तो हम जाए वाला। अरे सासू अम्मा, बहुत हमारे आँख पिराती बाटे, हमारा रखे के मन नहीं कहत बाटे, कैसे न धान बैठउबे? अरे गुट्टहरौ, अबे तब तो ठीक रहू हो, जैसे नाव लेन धान बैठावे का वैसे तोहर आँख पिराई गा। अरे सासू अम्मा, हमारी अँखिया संझवे से एकदम लाल भैया को पिराती बाटे, लेकिन हम कौनो तरह खाना पीना बनाए, सबके खवाए, मांजे धोए, हम कहे जाते पहुँच के तनिक आराम करबे त जान सही होई जाए। हमारे अँखिया सही नाई भए, तो कैसन चली धान बैठावे? अरे सासू अम्मा, मोटका जिज्जी, ललका जिज्जी के लिया जा धान बैठावे। हमारे देखत एकदम अँखिया लाल भई बाटे, आ घमवा में जाब तो और लाल होई जाए पिराए, तब हम कैसे बैठाओ धान सान? अरे गुट्टहरौ, रहा दिया सब जनी धान बैठावे का। उनके मोटका को पेट पिरात बा, पेट झरत बा, मूड़ पिरात बाटे, तो का कहे धान बैठवावे का, तो कहा दिया हमारा अँखिया पिरा दिया, अँखिया लाल भई बा, कैसे न बैठावे? बैठउबे, एको जनी रह गया धान बैठावे का। अब की धाने ना बैठावा जाए। देखी तो का खातू सब जनी, जो एक अढ़ैया खाती बाटू बैठे बैठे। देखा, देखा भैया बाबू लोग, तोरे घर में इतना अंधेरा बाटे। बताओ, तीन तीन पतोह बाटी हमरे, लेकिन एको लायक का नाई बाटी। अब बताओ, धान बैठावे का परा बाटे, आ केहू का मूड़ पिरात बा, केहू का पेट झरत बा, केहू का आँख पिरात बा। एको जनी के खेते में जाए के जी ना कहा कि खेते में जाए के गोड़ धरत होए। बतावा, खेत जोताए उठा है, हेंगाए उठा बा, वहाँ पानी भर उठा, आ का कहथिन खाद मारे उठी इतना मोल के लाई के, लेकिन अब एको जनी खेते में धाने बैठावे ना जाती बाटी। बताओ भैया बाबू लोग, इतना महंगी के जोताई और पानी के भरवाई और खाद बिया, बताओ सब डांड जाता बा हमार। आ इनका सब जनी का बहाना करती बाटी, आँख पिरात बा, पेट पिरात बा, पेट झरत बा, मूड़ पिरात बा, इहे तीनों जनी करती बाटी। हम सोच ले कि धान बैठवाउब ना, देखी तो तीनों जनी का खात ही, जो एक एक थरिया खाती बाटी आ सोवती बाटी, आ काम करे के टाइम बहाना मारती बाटी। रहा घुघुटारो, खवाई थे अब की एक एक टाठी सब का हम, जो आधा खा जात है, आधा बहावा जात है। जाई देखी, तो गोरहर को का करती बाटी। जा बूढ़ा, चाहे धान बैठे और चाहे जिन बैठे, का हमारे ढेर के खाई थे का सबसे ज्यादा। ललका, ए ललका पतोहियो, चल तू बहिनी धनवा बैठवाई ले तू। बूढ़ा टूढ़ा, जब रील बनावे लागी थे, तब ये फाइल में काम बतावे लागत हो। हम जाओ ना धान बैठावे, हमें नहीं धान बैठावे का? अमृता दीदी, आ ललका कहाँ है? उन दुई ना बैठा सकती धान? जब रील बनावे लागी थे, तब कौनो न कौनो, कौनो न कौनो काम बताए देंगे जरूर। हम तो जाए वाली नहीं बाटे धान वान बैठावे, जैसे दस बजे बैठावे, अच्छा दिन बैठावे। अरे दिलफा, तो हमारे हमको तो ऐसे भी बैठे हैं। धान ना बैठावे तो का खाबू? जो एक कढ़ाई ली लात हो। जब खेतवा होए ना ना, तो ये रीला तोहर काम ना दे। खेतवा के जौन भरा है, उहे काम दे, फिर लीले खाती। जानी बूढ़ा, हमार बाप मतारी हमका कभू ना धान बैठावे कहन। आ तू हिम्मत कैसे होए हमका धान बैठावे काहे का? आ चाहे बैठावे, आ चाहे जिन बैठावे। फलानी का तो जाए वाली नहीं बाटी। जेके गर्ज हो जाए बैठावे, आ चाहे जिन बैठावे। अरे दिलफा, इतना सार मार ऐठती बाटू। आ चाहे बैठावे जा धान, आ चाहे जिन बैठावे जा। जौन मन कहे करत जा सब जनी। उनका पेट पिरात बा, आ उनका आँख पिरात बा, आ तू रीला बनावे में जुटी बाटू। करा जौन मन कहा सब जनी। होई देखा हो, जेहन के देखा ओनही, हमहिन को मट्टर राती बाटी। जैसे धनवा बैठाइए तो हमहिन अकेले खावे, चाहे बैठावे जाए, चाहे जिन बैठावे जाए, केहू को ना कहा धान बैठावे का। देखी तो का लीला थी सब जनी, जे टाठी लीला थी। देखा बा भैया बाबू लोग, हमरे घरे काम ढेर, तीन तीन पतोह बाटी हमरे। एक जनी कहे चला धान बैठवा ले, कहीं हमारे पेट झरता है, मूड़ पिरात बाटे, हम धान ना बैठाए पाउब। अब वो टहरो को कहे, उनका हाथ में आँख पिराती बाटे, हम धान ना बैठाए पाउब। आ जौन यहाँ जुल्फाहा, जुल्फाहा बाजार काटा, तो कहत यहाँ हम ही बाटे बैठावे का धान। अब बतावा हम ही खाई थे का बहिनी, हम इनका चिंता लागी रहा ज्यादा, का हम बुढ़ाई जाए ज्यादा खाता बाटे, चाहे बैठाई जाए, चाहे जिन बैठाई जाए। कि हमहू सोच रहे बाटे कि धान अब की नवा बैठावा जाए। देखी त का ये मोटका वो घुट्टा जुल्फाहा पाव खात ही, एक टाठी जोन आधा खात ही, आधा बहावत ही। देखी त अब की का लीला थी ये सब जन। अम्मा, ए अम्मा, का भा? चलत यहाँ सब मिला धनवा बैठावे कि नहीं? अरे भैया, पूछा जिन, एको मिला ना तैयार होत यहाँ धान बैठावे का। अब गुट्टारी कहा दिबा, हमारे आँख पिरा दिबा, हम धान ना जा बैठावे। और जुल्फाही कहा दिबा, का हम हइन के टाठी खाई के जोन हम हइन जाई धान बैठावे, हमहू ना जावे। जाने अम्मा, रहा दे केहू को धान वान कहे के बैठावे का। चल, चल, बुलावत है मलकिनिया का, कहते चल बैठवाई लिए, अपना सब भरे का लगाई लिए, बैठाई लिए धान। ओकरे बाद लगौबे ना करबै, जौन मन कहे अपन खायब जइहें दुनो जनी। अरे बतावा, तनिक हमरे मलकिनिया के का पेट पिरात बा, झरत बा, मूड़ पिरात बा, एनहू दू जनी ओही के ईर्खा दोख करे बाटी। कहत यहाँ न जाब बैठावे, मैं आँख पिरात है, और एक हम खाई इतना हम न जाबै। रह दिया बैठावे के कई जनी। मलकिनिया के अपने लिए के ज्यादा बाटे, आराम होई गयो, दवाई खाए रही, हम बैठाई लिए धान अपन। मलकिन, ए मलकिन, ई का रुकू बाहर बा? का बा दिनकुक बापा? काहे बोलावत बाटे? कहत है मलकिन, दवाइया खाए रहू, आराम होई गवा? हाँ दिनकुक पापा, आराम तो है। जानू मलकिन, चला, हमहू तुहू धान बैठाई ली जाए। आ एको जनी के कहू जिन धान बैठावे का। देखी तो का अबकी दुनो जनी का खात ही। आ जौन बैठाऊ ओका हम, आ तू अम्मा, तीने जने भरे के धान बैठाऊ, और एको अलावा धान बैठाऊ ना। ठीक है दिनकुक पापा। मोटका जिज्जी, हमहू तोरे साथे चलते धान बैठवावे। अरे गुगुट्टहरौ, अबे तक तो तोहरे आँख पिराती रही, कहू हम धनवे बैठावे न जाबे। अब कैसे तू जाती बाटू धान बैठावे? अरे सासू अम्मा, केहू नहीं जाता हम धान बैठावे, देखा थी हमहू बहाना करे कि हमार आँख पिराती बा, हम न जाबे धान बैठावे। अब मोटका जिज्जी बैठावे जाती हैं तो हमहू जात बाटे मोटका जिज्जी के साथे, हम कहे हमहू जाई बैठावे आई, मोटका जिज्जी जाती हैं तो। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, हमहू चलते धान बैठवावे। अरे गोरहर का, अबे तक तू ना जाती हो बैठावे। अब मोटका पर यूं देख लू जात बैठावे, तब तू तैयार होई जाऊ। अरे सासू अम्मा, माफ कर दिया दोनों जनी का। अब जा दिया बैठावे, जा दिया बैठावे, जल्दी हो जाए।